सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अंजोरा में ना। सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अंजोरा में ना। सेजिया पे आवेले त अचरा के ओढ़ेले, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अंजोरा में ना। एक गाना तैयार, रिहर्सल कइ लेत ही, रियाज कइ लेत ही। बप्पा हमरे बहुत बिगड़ा थी, लेकिन जौन हमका कुछ बन के दिखाओ। हमका ना हेलो भैया पंकज। हाँ भैया, आवा। अरे का करत हा तू हियाँ गावत ओवत हमार यार भैया? का करी, हमारे संगीत लाइन में दिमाग लग गा है। यार सही है यार भैया, संगीतिया तो सही न करत हा, लेकिन यार यह जान ला कि तोरे बप्पा हेरता वहाँ डंडा ले। काहे बरे? कहत है अबे कौन गोड़े का है, कहाँ गए उनका सुबेरे से हेरत ही। ए भैया, ये हमसे काम बूत होए ना, जानत हा, हमका संगीत से बहुत प्यार है। बप्पा कितना बिगड़त है, भले हमका सब नचैया गवैया कहा थी, लेकिन एक दिन देख लिहा कि जौन हम कुछ बन के दिखाओ। हाँ, सही है यार भैया, हम तो सोची थे यार बन जाते हैं कुछ, लेकिन यार गौवा देसवा यार भैया कहा थी तू नचनिया होई गया, नचनिया होई गया। और तोरे बप्पा के यार जे कहा था ना, का कहा थी, जहाँ सुना थी ना उनके रोवा रोवा खड़ा होई जात है यार, गुस्साई जात ही एकदम। ए भैया, ये दुनिया जौन कहा कहा है, ये जौन कहा है कि सुना कि निकाल द्या। अपने लक्ष्य पे हमेशा रहा बस, केहू के जौन है मेहनत बेकार नहीं जात भैया। देख लिहा एक दिन हमारी मेहनत रंग लाए। सही है भैया, बहुत सोची थे यार भैया, बहुत मेहनत करता है यार, आगे होई जा। लेकिन यार तोरे बप्पा हमहू के मारे दौड़त ही यार। कहा थी, का कहा थी कि ओकरे साथे केहू जावा जिन करा घूमे, वो अकेले पगलान है, पगलान रह गया ओका। तोका भैया कि हम दोहा लिखे है, सुनाई का? सुनावा फिर भैया, लेकिन सुना देता यार भैया। सुना। सुनावा। जिंदगी जीना आसान नहीं होता। बहुत सही भैया। जिंदगी जीना आसान नहीं होता, और बिना संघर्ष कोई महान नहीं होता। बहुत सही भैया। और जब तक न पड़े हथौड़ी की चोट, पत्थर भी कभी भगवान नहीं होता। नहीं होता। अरे बहुत सही मालिक। तो संघर्ष करे वाला एक दिन जरूर आगे बढ़त भैया, देख ले। ओका हम देखाओ कि यही मेहनत से देखे हम कहाँ बढ़ जाई था। मनई जे हंसत है, हंसै द्या। हंसै द्या, हुआ तो मैं सोची थे यार, बेचारा मेहनत करता है भैया, का पता भगवान ओकर सुनी ले कबो। बहुत गरीब है बेचारा, हम तो बहुत जानता है यार भैया। लेकिन यार बात तोरे बप्पा के है कि वो यार उनका का बताई यार, हमका बहुत समझाई था कि रहा जाए, एक दुई तीन बेटवा है तोरे, एक ठोर मान ला चला के नचैया कुदैया बन जाए द्या। अरे भगवान कोई सुन लेइहैं तो ओके बहुत आगे उन्नत बढ़ जाए भैया। अब भैया बप्पा पुराने जमाने के लेके चलत ही, अब जमाना मीडिया के होई गा है, नेट के होई गा है। अब जौन है, जौन नेट पर देखा, तमाम फोटो वीडियो देखा, आवत है, गाना सबे कमात है पैसा। कई जान भगवान सुनी ले, मेहनत करता ही। बप्पा भी सब है, बप्पा पुराने जमाने के ही, उनका कुछ पता नहीं ना। कहाँ रहन बप्पा, हमें दिखाने का? अरे वो उनका रहन खेतवा में, हम वही की आवत रहे। वह कहे, "नहीं भैया, हमरे पंकज देख्या का?" हम कहे, "अबे पंकज कहाँ हम देखी, वो एक आदमी कहाँ बैठा है, नाचत कूदत हुआ भैया।" उनका कौनो पता रहा था, कतौ है गाँव में, कतौ है गाँव में, कतौ हुआ। उनका कहाँ है मेरी? कहाँ, कहाँ है? अरे आवत होइहैं बप्पा, खेते गए रहे नहीं। खेते गए रहे, वह हेरत है वह। तू का? क्या आइन गए हो? का हो, का आया होता है? कुछ नहीं है, अब ये जो बताया कहाँ है, शायद ये घर में मिलता है। अरे का मिलता है यार, इनके दिमाग खराब हो गया, हम समझाओ समझाओ खुदे पगला जाए, इनका जो समझाओ खुदे पागल हो गया, तो का करिए अब जो है। अब का करबे भैया, रहा दे यार, अब मारे पीटे कुछ मिले के नहीं है, ठीक है। अब इनका का कहत, जौन मन कहे करे दे, का करबे अब तू बतावा, मारे पीटे का मिले बतावा तू। अरे अब कुछ हमार कमजोर हो जाए, खेती बाड़ी कुछ सहारा करे, इनका हम इतना पैसा उठा के पढ़ावत लिखावत है, 8 दिन स्कूल जाइए, 15 दिन जाबे न करिए, ये गाने बजाना के चस्का में परेशान हो गया है, और घरे के काम लोड है यार, चले नहीं, चले नहीं, उठ नहीं पावत है। यही से हम बिगड़त रही, लेकिन यार भैया, कुछ तो कमवा कइला करा घरा के यार, बाप बुढ़ाई गया है, कुछ तो करा करे, तू तो मैं वही दीवाना हो चला जाता है। अरे कुछ करा कमवा घरा के, जनहु कुछ अच्छा लागे यार भैया। हाँ? हाँ। रहा दे महाराज जी ने यार भैया का, का पता कबो किस्मत भैया के बदलिन जाए, मान ला अब जुटा है वो हमारा काम करे मा। अब इनके कौनो दिमाग तो लागत नहीं है। दिमाग हमार ई लागे इनका कि ये गेहूँ पाक गया है, केरा पाक गया है, देखा था पाथर बुनी आवत है। हाँ, सही है। चले वहीं से जौन आए, आपन दसई बोझ कटावे, कुछ करें भाई, मेहनत करावे, जौने से पेट पूजा होता है, जौने से घर परिवार चलत बा। हाँ। और हम अकेले कितना अटक के मर जाई जौन आए, वह समझावत है कि चला बेटवा जौन आए कटवा ले, तोड़ तोड़ उठवा जाए, जौन आए ढो ले आई हम। हमसे कुछ होए होए ना, ई ढोए ढोए। हम जाते हैं जौन हम प्रोग्राम, हम बम्बई जाब। काहे के ना होए ससुर के नाती? काहे के ना होए? अरे काका, बस करा, जिन मारा। भाग जा। भाग, भाग के कहाँ जाबे? जब देखा तब मारत रहत है, हम जाते घर। अरे हे भैया, रात दिन जा, कतो जा, कतो दिन जा, आवा तनी। जा, जा, ससुर के जहाँ जा, को लौट जाइए, वहीं एक पागल जौन अरे भाई, अरे चला जाए यार, काका समझते नहीं, चला जाए, भाई, लौट के चला आए घूम के जौन है। हम कहा था ना लौटे हूँ। अब कहा था वो भाई घूम घाम के लौट जाए। ए भैया, लौट जाओ यार, ए भैया। हम कुछ बन के दिखाओ बे यार। अरे हे, आवा भैया, लौट जाओ, दिखाया बन के भैया, लेकिन लौट जाओ। जा, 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 रहे और भाई। तो यार काका एकदम बेकार है यार, वो लौटे ना, वो चला जाए। अरे वो कतौ न जाए यार, बेटवा काहे परेशान है, काका, काका के दिमाग चाटे है, लौट जाए, वो कतौ न जाए। 300-400 रुपया, 500 काल दे रहे हो का फीस उसका? हाँ। वह ले बा। हाँ। आपन जाए, जब पैसवा रहे, छाने फूके रहे, लौट जाएगा उन्हों से, कतौ न जाए। वो लौटे उटे ना काका, 500-600 रुपया ले हैं यहाँ पर। हाँ, हाँ, 500-600 रुपया दे रहे फीस उसका, वह धरे हुए ले हुए, जो ना वह आपन लेके जाता है। तो चलो जाए बम्बई, जब देखा था कि गेहूं वहूं काटत जात नहीं है। तो का करी? पैसा ले आओ, पहले भाग गए बम्बई होए। तो का करी, अब हम लौटारे रह जाब, हाँ, और परेशानी होए। अब जो परेशानी होए झेलब, का करी? हम सोचे कि जेठ बड़ा अहिन का पढ़ावत लिखावत रहे, पढ़तो लिखत नहीं ना, हाँ। न खेती बाड़ी के काम करता है, हाँ। ये नचनिया कुदनिया में हो गया है, न जानी कौन संगीत के पीछे लग गया है, और काम घरे का कुछ होत नहीं। हाँ। अब यही देवनी में सुनी था कि तोरे पंकज बाबा हुआ पगलान है, मार गाना बजाना करता है, हुआ पगलान है। एमा का मिले मिलाए, मतलब बतावा, आपन घर देखते हैं। अच्छा, ये बतावा, नाचे कूदे जात ही, तो कुछ देबो करत कि नहीं? हमका का देत ही, नहीं के भरे खर्चा हो जाए, तब वो हित बेइज्जती होत है, नचनिया कुदनिया वहाँ जो ना है। पैसा वैसा ना पावत होइए, का देइहे तो का? तो अपने घर के कमवा करें, अबे तो हम इतनी मेहनत करके इनका खुदे पढ़ाओ लिखाओ कोशिश करत रहे, नहीं पढ़त हैं तो का करी, बताओ आखिर तो। अरे तो का यार भैया जो ना है, अब वही दिन हम गुस्साने बहुत, 6 महीना हो गया, पंकज हमरे चला गए मुंबई, ना फोन ही करे, ना कौनो समाचार है उनका मिला जो ना है। अब आपन गुस्सा हम जो ना है, गुस्सा रहे, खेते से आए रहे, हमार पीर दिन जो ना है, यह कुछ नहीं तो कम से कम रहन है सामानवा तो अखिए से दिखात रहन मतलब। कसो काका? हाँ भैया। का भाई मार गोइडा बता हम अकेले अकेल। यार भैया, ये एक बीघा ही और बनवत रहे, हम बोवे के रहन ये भिंडी उंडी। अच्छा, अच्छा, एमा लहसुन उसुन बोया है का? हाँ, हाँ, एमा। कहा था ही काका? अरे गजब का बात हो गया यार भैया। का बा भैया? पंकज भैया के अपने बेटवा के मारे हुए दिन। अरे भैया देखा था यार, देखा था नेट पर चलता है यार भैया। के भैया? बताई काका। हाँ भैया। अरे काका, बहुत खुशखबरी की बात यह है काका। सुनावा भैया। अरे पंकज भैया ना, हाँ। अरे यही मोबाइलिया चलता है नेट पर। मोबाइलिया पे नाही तो बतावा था, कौने मोबाइलिया पे अरे चलता है? यार काका, तू यार मोबाइल में ले हमरे काका देखा, हम तो जब से देखे ना काका, हाँ भैया, हाँ। एकदम खुशी यही यार। हाँ, बहुत दिखावा भैया। अरे भैया, हमरे एकदम जमाए देत है कि यार, हाँ, देखा था एकदम हीरो लगी है भैया हमरे, देखा। मारे रहा का, कहा गोड़े हाथे पकड़ डंडा डंडा मारे रहा ना काका? हाँ, मारे रहे, गुस्सा लाग गए रहे। तो फिर काहे बरे मारे हा? कहे काका दिन मारा मुला एक चीज और जाने भैया, हमरे पंकज भले पागल रहने, लेकिन संगत करे रहने, सब छोट बड़े के, सब जात प्रजात, सर्वो आदमी के संगत करे रहने, संगत के असर होता है। भगवान कहाँ है, गरीबी सुन ले हमरे पंकज सुन लेहन काका, या देखा था, या, या, या। अरे देखा था, हाँ देखा था। हो, अरे या धन ले पंकज भैया। देखा तोरे बेटवा कलाकारी, काका। अरे या धन ले भगवान भोलेनाथ, संगत को असर होती है, संगत से सब गुण मिलता है। हाँ। संगत साथ दे रही हमारे पंकज भैया को तो उठा दिया। हो काका। हो सकता है कि हमारी गरीबी, देखा था? संगत हमारी गरीबी हो सकता है अब तो हम कि छुड़ा देगा। भैया के साथ बम्बई छुड़ा देगा। बहुत खुश की बात है, बहुत खुश की बात है। ए भाई, ए भैया, काका, हाँ, हाँ। हम तो अपने भैया के लगे जाम, बहुत ढिचुम ढिचुम करब हाँ, ठीक है, हाँ? ठीक है, ठीक है। अरे, कम मजा है, कम ढिचुम ढिचुम डांस करेंगे। हाँ, ठीक है, भैया, हमारे हीरो भैया, हाँ, बहुत कुछ भैया। हाँ, नाम तो हमारा होगा कम से कम। हाँ, हाँ, तो भैया हमरे जान लगी बहुत मारे रहा, हेर हेर के मारत रहा हमरे भैया का। हाँ, मारे तो रहे अब आज देख ले, अब मरबे? नहीं, अब कहाँ मारब भैया, गुस्सा देखा, गरीबी हटे, अपन हमका तकलीफ रहा। मैंने कोहिनूर। हमें हीरो बने, उनके भैया अरे। चाहते गुंडा बने, ढिचिक ढिचिक नाचे अरे भैया। बेटवा, अरे बेटवा सुना। अब तो कम मजा आए, हम तो भैया चाहते रहा। अरे बेटवा कुछ भी भा, हाँ काका। लेकिन गांव देश वाले सब कहत रहन कि पागल है, नचनिया कुदनिया है। हाँ काका। पूरा हरकपुर के गांव का काम, कम से कम हरकपुर गांव भरे का नाम का तो पंकज भैया हमारे नाम तो रोशन करें कम से कम। हाँ काका, हम कहत रहे भैया, तू इसे करत रहबे, तू आगे चला जाएगा। हाँ, अब जितना हमका कहत रहे भैया कि पागल है, पागल है, पंकज तो है बेटवा पागल है। हाँ काका। कम से कम मुँह तो खट्टा होइ गवा। हाँ काका। संगत का असर होती है। टमाटर लग गए, टमाटर। समय के असर होती है, सब भोलेनाथ भगवान और संगत का सहारा है। अब हमारे मजा आए पंकज काका। बाबू बढ़िया से आगे बढ़े, हाँ। हमरो गरीबी दूर हो जो। अरे काका, अब तोहार गरीबी एकदम भैया सुन लेहन, भगवान सुन लेहन, अब तू आगे जाबा काका, तई हमरो ध्यान करा काका। ठीक है बेटवा, ठीक है। अब कह दिया भैया कि हम का लइ जइहें का कहा हाँ, हाँ। पाछे पाछे अपने गुंडा बन जान। हाँ भैया। अरे देखा था पंकज भैया का, ये देखा नवरातन चालू है ना, हाँ। एक गाना हमारे भैया निकाल दे, सुना ये। अरे यार काका, प्रचारो लग गा काका। अरे गजब, गजब, मजा आई। अब तो हम जा भैया के लगे। देखा था गाना, सुना काका, या सुना था, सुना। वाह बेटवा गाए यहाँ काका। हाँ यार। देखा था। कट गया काका, रुका, फिर नेट गड़बड़ा गया है काका, रुका। काका, देखा था काका? अरे भैया, दुर्गा देखा था माई। दुर्गा मैया, देखा था काका, सुन ली माता रानी, देखा था? बहुत मेहनत करत रहे हैं भैया, बहुत मेहनत करते हैं हमारे पंकज। हाँ, बहुत। धन्य भैया, आवत आई बम्बई भैया। धन्य दुर्गा मैया। पकड़ा अपने बेटवा गाना सुना है काका, हमारे यहाँ डंडा से। धन्य दुर्गा मैया, धन्य संगत का असर होता है। धन्य भैया पंकज। देख ले तोरे बेटवा, मोछा हमार बेटवा हमार ऊपर कर दी। काका का बंद कर दी। हाँ, का बंद कर दिया भैया, बंद कर दिया, कौनो बात नहीं ना, गाँव के नाम रोशन हो गया। जितना आदमी हंसत रहन, मान ले जो ना है कि पंकज इनके नचनिया कुदनिया हो गया है, उतना सब मुँह तो खट्टा हो गया, मुँह तमाचा तो लाग गया। तमाचा लग गया काका, हमको कम से कम हरकपुर गाँव के नाम का रोशन तो हो गया। हो गया। संगत का असर होती है, पंकज बचपन से यही किया था, संगत मतलब पीछे हाँ, काका। छोट बड़े के सबका सुनता था। जे जिस टाइम पुकारता था, उस टाइम हमारे पंकज सोता रहता था, तो आँख मूंद करके, मुँह धो करके भाग के उसके पास जाता है। उसी का चरण का प्रताप है हमारे पंकज भैया को, लग गया कि हमारे लग गया, लग गया काका, पाई गए। आप गरीबी हमारे दूर कर देंगे। दूर हो गया काका, चला कौनो बात नहीं, आप अब चले हुए बम्बई हम तो। हाँ, चलत तो है, चलत तो है। चला भैया, हमारे